तो भैया, आप सबके भाभी के चैनल में स्वागत है भैया। ये भाभी है बाटी, इनका भाभी बतावत ही। और आपके चैनल का नाम है? रूपा मिथुन। भैया, रूपा मिथुन ब्लॉग है ना शायद? ब्लॉग। ब्लॉग के नाम से भैया इनका चैनल है। भैया, आप सब इनके चैनल भैया सब्सक्राइब कर लें और वीडियो शॉर्ट शॉर्ट बनावत ही भैया, बहुत मतलब मोबाइल सही ना है ना, कैमरा क्वालिटी कम सही है भैया। मतलब भाभी जी बहुत परेशानी, बहुत दिक्कत है इनका। और पहुँचावत ही प्रतापगढ़ से, और एक ये भैया मतलब गदेला है, बेटवा लिया है यहाँ, बहुत प्यारा बेटवा है। का भैया, का नाम है बेटा तोहार? भैया कहा था हमारे, इनका नाम है नक्श, इनका नक्श नाम है। नक्श। और भैया, आप सब भाभी जी के चैनल भैया सब्सक्राइब जरूर करिहैं। और हमरे शायद देखो ही है वीडियो, हमरे एक दो वीडियो में हइये वहाँ ये। और इनके चैनल बतौए भए है इनने कि भैया भाभी जी बहुत जानते हैं परेशानी में हैं। अब परेशानी सब साथे इतना ना शेयर करा जा सकत। अब मामा हमरे यहाँ बैठा हैं, जैसे चुचुआ जौन पेड़वा में बैठा रहा, चुचुइया। का करिए? ब्लॉग उहे में बोला बगल बैठा रहे चैनल अपन। जौन है। रमेश है बैठे हैं बकायदे। मतलब सब सहयोग में हमहू जुटा भाभी चैनल सबको सब्सक्राइब करें, इनहू को आगे बढ़ावा। भैया, बहुत उम्मीद है, जरूर आप सब इनका चैनल सब्सक्राइब करिहैं और वीडियो ही कम से कम पहुँचाए दे, 30, 40, 50 हज़ार के लमसम पहुँचाए दे, ताकि भाभी जी खुश होइ जाए। इतना दूर इनका आउब जान ला, मेहनत एकदम जान ला सफल होइ जाए। और जौन ई नान गदेला लेके आए, ताकि एकदम इहो का हो? हाँ। भले आ तू? हाँ, नहीं। नहीं भले है? पापा कहाँ भैया? दुकान में है। पापा इनके दुकान पे हैं भैया, मतलब दुकान पर रहत हैं भैया, वही मतलब कमाए वाला थोड़ा पैसा के जनते है, इससे थोड़ा हुआ है, ताकि कम से कम आप सब बेटुआ के बारे में सोच लेकर भविष्य बन जाए, जहाँ पढ़े, अच्छे स्कूल में पढ़े, पढ़ाई करें। का भाभी, सही है कि नहीं? हाँ भैया, एकदम सही है, सपोर्ट करें सब हमार। भैया जान ले, ये दोपहरिया मतलब 10-11 बजे घामे में आई ही। और वहीं का हम सब लइया हुआँ अपने मतलब टेम्पू बैठाए दीन जे, अपन फिर चली जइहैं, बिना पैदल आए रही हैं। और सब बढ़िया भाभी जी? एकदम बढ़िया है भैया। चला ठीक है, वीडियो अच्छा अच्छा ब्लॉग बनाए जाया करा भैया रे, सब देखे देखे, लाइक करिए, कमेंट करिए, सपोर्ट करिए सब। ब्लॉग अच्छा अच्छा बनाए जाया करा, जैसे न होए घर मतलब अपन कुछ भी बनावा, अच्छे से खाना पीना जौन बनावा, वही चीज़ बनावा, बकायदे दिखाई जाए सब भैया लोग का। खाना बनावा। ठीक है। का बनावा भैया, बतावा, का कहबे? खाना। हेलो करा सबसे। हेलो करा, हाय। हाय करा। करा, हाय अंकल। अब भैया हम सब बगिया में बैठा है और ये तो बहुत भूसा उड़त है यार। गेहूँ मारा करा भैया, बहुत भूसा उड़त है भैया। इतना सपोर्ट कर दे भाभी जी, इतना सपोर्ट कर दे कि एक दिन एक अच्छी मोबाइल ले ले। देखा पीछे बैक कैमरा देख ले कैसे ना आवता, बहुत कम सही आवता है मोबाइल, जान ले अब का बताई। अब ये ढेर कह दो भैया खरीद के दे दे, भैया खरीद के देब, देब ना दिक्कत है, लेकिन जानते हैं आजकल आदमी की सोच बहुत गलत आ जानता है। तो ऐसी है कि आप सब सपोर्ट करें भाभी जी अपने मेहनत से, और जौन ले मोबाइल अपने मेहनत पे लें। बाकी ये वीडियो भैया एंड करते ही, सबको बाय।